जानता लमका, आज होए अंताक्षरी, अगर तैं जितबे, तोर कहा हम मानब, अगर हम जीतब, तो तैं जौन कहबे वही होई। तहूँ दू जने है, हमहूँ दू जने है, बची ने, ये दुनू जने कोर्स रही हैं। चल ठीक बाटे है, ये दुनू जने कोर्स रही हैं। हाँ ठीक बा, दुनू जने कोर्स रही हैं। चल स्टार्ट कर। चल स्टार्ट कर बेटवा। चल स्टार्ट कर बेटवा। हम बेटा ही तई रे। हम बेटा ही तई रे। तोहई स्टार्ट करा, रच के बड़ा छोट के लिहाज करा करा, तोहई स्टार्ट करा बेटवा, स्टार्ट करा। चल बेटवा स्टार्ट कर। बड़ा छोट के लाज लिहाज के लिए, चल शुरू कर। हे लमका, स्टार्ट करबे कि नाहीं? स्टार्ट करे कोई स्टार्ट कर, ना हम जाई घरे, हार मान ला अपन। समझा कि नाहीं? गुजरब के कब्बा से बेटवा बुटी करे। रुक, 2 मिनट रुक सारे, हम स्टार्ट करता ही है। एनसी बुजरब कैसे हार जाबे। शुरू करो अंत्याक्षरी, लेके हरि का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम। म से आइब, म से गाओ। ई मौका हम देत ही तोका, म से गाओ। माल हमर भाग गई होलिया में, गो, गो। शाबाश, चल ले, अब प से तई गाओ। चल छोटुआ, तई गाओ प से। पकौड़ी बिना चटनी कैसे बनी? चला अब न से गावत जा। नन्ना रे नन्ना रे नन्ना रे नन्ना रे, नन्ना रे नन्ना रे नन्ना रे नन्ना रे। चल, बताओ कैसे गाओ, बताओ, बताओ। र से गाओ। गाओ। रतिया अनहरिया में हो जब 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 बीजिया। केथा से गाई रे? मुँहे से गाओ और केथा से गाओ बे? अरे मतलब केथा से गाई, मतलब केथा से परब? केथा से परब रे, हमरा ना समझ में आवत केथा से परब बाटे रे। उसे कही दे एक। कौनो बताई दे एक ने? बताई दे। ज से परब, ज से गावत जा। जीता था जिस लिए। जिसके लिए मरता था। एक ऐसी महिला थी। जिसे मैं लव लुव करता था। रुक जना, हमहू र से गाय बंद कर देते हैं ने। सूते खातिर तरसे भातार, साड़िया जब हम पे साड़ी जब पहने लागे, हमें बुलाए लिए। तो का केथे बिना बुलाए भोसड़ी वाले? तो हमार भतार है का? भतार नाई है, लेकिन देवर है। पक भोसड़ी। चल, चल, हमसे भाग चली। हम जब खेले तुम तब झगड़ा करे थे। चल, हमसे भाग चली। मार, और मार, और मार, और मार, और मार, और मार, मार, और मार, मार, और मार।